अब माने झोटी झोटवा हो जाए तो आज सब। हाँ, झोटी झोटवा, दूसरे दिमाग बाटी ना, झोटी झोटवा हो जाए। माने ना जा जब काटे, नदी गाड़न सारे हन, मेहरारू चढ़ा देहन चूनी पे। आवा ससुर घरे, आज देखा कैसे चापित है इनका सबके। जितना ही हम करत रहत ही, उतना ही हमरे पीछे हाथ धोए के पारा रहत ही हमेशा जौन बाटे। आ छोटकी के लगे जाए, इनकर गाड़ फाटत जाए जौन बाटे है। हमहू जात है सोवे। ए बे, हे लौडे, हियाँ आउ। अरे यार, तोहार दुल्हनिया बोलत का है, गरमान चली जात है। का भवा? का भा का? काला से चिल्लात है, गेहूं काटे के बा। अरे दुलहिन रहइ बीमार, दुलहवा सटल रहइ, मांगर चाहे सोमार, दुलहवा सटल रहइ, दुलहिन रहइ बीमार, दुलहवा सटल रहइ। निरहुआ सटल रहे, दुलही रहे। बतावा, नाम के हमरे दुद्दू पतोह, लेकिन एक्कौ काम सुनती नाय। गेहूं, सरसई, अरसी कुल होई गब। उही मेड़े लड़िकन सारे 70 राउंड मरिहीं, फिर अइहीं, फिर जइहीं, मार के कुल खराब कर देते हैं। लेकिन एहन कहइ लागे, कौनो बोलबे न करिहीं। पूछ लेत ही, ये सब गेहुआ कटिहीं कि ना कटिहीं? अगर ना काटें, बताओ, ये सारे को उठाए के अधिये दे दिए। हमहू के फुर्सत भा आधा मिलबे करे। देखी अब का करत हैं। पतोहिया, ए पतोहिया, बड़की, हियाँ आउ त। का है बाबू? अब माने दुलहिन वहीं बडरे पे जंग लड़बू का? बैठा। का है, का करी? अब का ना करा दुलहिन, माने सरसैया गेहुआ कटे कैसे रहे? काहे ना कटे? कब कटे? जब झर जाए तब कटे? हमारे तोहरे आँखी देखाइत का बाबू? घरे के बात सियान हो, कह देबू छोट ना हो जाबू। छोट ना हो जाबे, जब से आई तब से हम करते धरत तो है ही ना। और छोटकी जवन बाटे है चाचा फार के ओलरी बाटे है। अब ओलरी बेका बताए दो, उठाए नाई पाऊ। उठाए उठते ना जाई तो उल्टा सीधा बोले लागत, हमार कौनो कदर बा का? अब कदर रहा ही ना रहा दुलहिन, तोहार देवरान आए उठावे चाही। देवरान है जाई थे अंड बंड लागत गरियावे तो का करब? अंड बंड ना बोले, जा ओका उठावा और लिया चला, गेहूं कटवावे के बा। गेहूं कुल वहीं झरा जात खेते में। चला काटा बाबू। माने बाबू कटिही? हाँ, और का कही जब। तू सुबह का करबा? लड़ी ढकेलबा घरा में? लड़ी ना ढकेला बाबू, हम आऊ काटब और का करब। ओ माई का करे आई हिन तब? ओ टांग में फैलाई को लड़ी है माई। यहाँ सोवे आई हिन? हाँ, सोवत है। जा उठावा, कल चलें काटें। उठाए बाबू, जाब तू उठावा, हम उठाए चुकी है उनका। हम छोड़ेन जाब दुलहिन उठावे अब। जा एक दाएं लियाई के आवा, चलें काटें। कहत है बाबू, जा उनका उठावा। अब दुलहिन पतोह हुआ है, कैसे ओलरी हो, कैसे ना, हम कैसे उठाई देई? हम ना जाब बाबू उनका उठावे, वही जानत है दूसरे मूड़ का है, मारे मुरे लगे ही तो हो जाए फिर। अब माने झोटी झोटवा हो जाए तो आज सब। हाँ, झोटी झोटवा, दूसरे दिमाग बाटी ना, झोटी झोटवा हो जाए। माने ना जा जाबा काटे? नहीं बाबू, हम जाब काटे। तब का कहा था ना जाब? नहीं, हम जाब, उनका उठावा, अगर वो जाही तब जाब, और ना जाही तो हमहूँ जाब, हमारा मेकअप वेकअप खराब हो जाए। अच्छा दुलहिन, मेकअप खराब होए ना? हाँ। तब बैठा जिन, कष्ट जिन करा, जाओ लड़ा। जा दुलहिन, सोचा जिन। उनका सारे के भाई संझा का आवत है ना, दुन्नो जने से मिलित है। निकम्मा सारेन, नदी गाड़ेन सारे हन, मेहरारू चढ़ाइ देहन चूनी पे। आवा ससुर घरे, आज देखा कैसे चापित है इनका सबके। साले ने कब कहा सुनते ना, मेहरी चढ़ाइ देइहीं, अपना चल देइहीं 400 रुपया में दिहाड़ी खटाई। अब बतावा, एक्कौ जने कहे सुने पहेन, उनका कहा तो कहीं जा बाबू तू उठावा, इतना कैसे मनबो भइन ते बबुआ चले साथे। जाए बुजरी, कटाई चाहे जिन कटाई, आज इनका सब बने चापा बावे संझक ससुर है। जात हई हमहू सोवै। ई बुढ़वा दहिजरक नाती हमहिन के हमेशा कचर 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 करत रहत ही। जितने हम करत रहत ही, उतने हमरे पीछे हाथ धोए के पारा रहत ही हमेशा जौन बाटे। आ छोटकी के लगे जाए, इनकर गाड़ फाटत जाए जौन बाटे है। हमहू जात हई सोवै, का हमरे कुकुर काटब का कि हम अकेला चलब खट के मारब करब। गलतियों से हम ना कहब तोहके रानी, बस। चल, जना एक्कै तीली खराब भा रहा, उहा उतारे सढ़ुक गवा भाई। पतोह त कब सुनही न, आपन चलते जवन हो सके काटब। ए बे, ए लौडे, हियाँ आउ। का भा बाबू? का हो, हाफ डे होई का तोहार? अरे, कमौर अच्छी दोपहर तक रहन, खतम होइ गयो है। का बेटवा? हाँ। का अपने दुल्हनियन के एकदम का पियाई दे है यार, वहाँ सुनते ना है न कऊ। हम का पियाई दे यार बाबू दुल्हनिया के? अरे यार, तोहार दुल्हनिया बोलत का है, गरमान चली जात है। का भवा? का भा का? काला से चिल्लात है, गेहूँ काटे के बा। अब जान ला, एक्कौ निकलत नाई है। छोटकी बोलावत है, बड़की कहा, जब छोटकी ना आए, त हम ना जाब। अब छोटकी लगे जाए, त बड़की बोलावे। अब सोचा, कैसे चले? त मतलब, कहा ना कि चल दुल्हनिया काट? अरे यार, जब एक्कौ बातै नाई मानत हैं, त का कोरस उठाए ले जाब? का कहेस, कहेस ना काट? यार, सांसै ढेकार ना लेता। हाँ, नाही करते ना, का करी? और छोटकी का कहे? त गोड़ फैलाए को लड़ी हो, और का? हमरो मेहरारू कहे मना कइ देहे से? हाँ भाई, तोहरा ही मेहरारुआ कहे से। रुका, हम इनसे पूछत ही। और ई छाता का करबा बाबू अब? का करब भाई, यह एक तीली खराब रहा। अब बनाए है एकर, अब चलब केहू न सुने, आपन धीरे धीरे काटब और का छाता लइके। अरे नाही बाबू, तोसी हम धान कटो गेहूँ रखा तू, बताइत न। बेटवा देखा, तू त अपने जगह ठीक है। हाँ। लेकिन एहन दुल्हनियन एक्कौ ना सुनते न यार, तू त कामे चला जात न। जान ल, अब इतना टाइम कहा त दुल्हन खेते में सरसों झरी जाता, गेहूँ खराब होइ जाए। अब दुल्हन जब माने के राजी होई तब न। बाबू तू बैठा रहा, बहिने हम उनका बिगड़ काहे थे यार, कटही काहे ने? देखा बेटवा जा, उन्हन तो सब माने। अरे नाही बाबू तू बैठा, ऐसे थोड़ी चले। जा भाई, एक्कौ उन्हन बातै नाही मनतिन। करे, हे, उठ। मतलब हियाँ आइ के खूब आराम से सोवत हू। हाँ? का करी न सोई त? का करबू का? हाँ, बाबू हमका हुआँ डाँटत हन, कहत हन, दुल्हनिया खूब आराम से सोवावत है। केथा बरे बाबू चिल्लात हन? केथा बरे चिल्लात हन? ऐसे पूछत हूँ जना तोहका कुछ मालूम नाई बाटे। आई हो, बताओ काहे गेहूँ काटे नाई गए? का जाई, मैं अकेले जाई का काटे? छोटकी हुआँ ओलर सोवत बाटे है, हम चली काटी। अच्छा, मतलब घरे के तू बड़ी हऊ, तू न जाबू, तू छोटकी के देखबू? मतलब छोटकी जाए तबे जाबू तू काटे? हाँ, छोटकी जाए तबे जाब, नहीं महूँ जाब काटे। वाह, आजकल मेहरारू के ये फैशन होइ गयो बाटे, पटियैती करे लागत हिन, ऊ न जाए त एनहू न जहीं काटे। ये घरे के बड़ी हइन, बतावा पहिले। बड़ी जब आपन भाई बहन समझा जौन बाटे है, बड़ी छोट जिन करा। जब छोटकी जाए काटे तब जाब, नहीं मौन जाब काटे। अच्छा, मतलब सोबू? हाँ, सो। सोई ले, बाबू हमका इतना बिगड़ेन है ना। बाबू बिगड़न तो चला बाबू के लिए काटे। हाँ, अब बाबू के हम चली बुढ़ाई दाई लियाई खेते में खटवाई। और का करबा? बाबू खइहिन का, खटही ते? अरे बाबू खटही, जब उनकर उमर समय रही खटे ने। हाँ, ये तोहका शायद बोला बेकार है। आज सोई लेउ, कल सुबेरन से जाए के काटू खेते में। आई हो, जा। तो छोटकी जाए काटे तब जाब, नहीं वहाँ जाब। छोटकी जाए चाहे ना आए, कल से तोहका जाए का है खेते में, समझ गयो कि नाय? नाय तो हम खुदे न रहे देब तोहका। जा पानी लेके आवा, पियास लगी बे। जात है पानी लेके। जात है पानी लेके आवा। नाती आवत है, पियास हो जाती। मारा फिर दिमाग खराब कइके धई देती ना। आई रच्चौ सहूर नाय बे कि काम धंधा का करे के बा, का नाय करे के बाटे, उ समझ में नाय अउतई।